किस हमरे ऊपर पानी डाया हो, किस हमरे ऊपर पानी डाया है? किस हमरे ऊपर पानी डाया है? ये शांति से तू सोवत है, तहार हिस्सा गोबर बचे जाओ के फेंक दे, हम आपन फेंक दे बाटे, समझे? अपन फेंक दे बाटे, समझे? अरे के, जब शादी करता है मेहरारू, आधा हिस्सा मारा, ठीक है, इनमें। हम आपन हिस्सा बहार देत बाटी, बाकी यही आपन हिस्सा बहारिए, बाहर पूरा बहारिए, हर हम आपन बहार देत बाटी। कुछ और वहीं धइ दी, आधा गिरे बा, आधा को खड़ा करिए, जाए तब ले गोबर फेंक दी। और गोबरा ना करे बा का गइये? ये कट करे बा, अब पूरा फेंकू ना पाउब हम। एक काम करी, आधा फेंक देत बाटी, आधा ही आपन फेंकनी। हाँ, हाँ, ज्यादा ही का नहीं सही है। बाकी इतना आप फेंकिए, ले जाते फेंक दे। गोबर फेंक दे। हम तो गोबरो फेंक दे, आधा दुआरो बहार दे, पर वो कहाँ बाटेन? हमका लागत सोवत हन का, अबे जाई देखी। इनका तब बताई थी अगर सोवत हन। ये अबे सोवत हन? हम चप्पल पहन सोवत हन, बड़का राजा भाई, हम आपन पूरे हिस्सा काम कर देन, बचब। तुको इनका हम बताई थी। कहो तो खटिया पलट दे है। खटिया पलट दे, अच्छा मार चला आपन हिस्सा काम कर, हम आपन हिस्सा कइ दे बाटी, समझे? आपन हिस्सा कइ दे बाटी। चल तो बाटी करे। हाँ, चला आपन हिस्सा काम कर, जाते गाय के पानी पियो, आधी बाल्टी पियो, आधी एक पिया दे है। पूरे पिया देवे का होई है? ए, तहाई हिस्सो जौन बा। गोबर एक छोत रहा, आधा फेंके, आधा जाके फेंक दे, ठीक? एक छोत रहा, आधा फेंक दे, एगो ना फेंक पाए, थोड़ा बचा रहा। दुबारा वो आधा बाहर है, एगो आधा बाहर दे है। हर जगह लेबे, हियाँ ना लेबे, जा बाहर आ। हम जाते गोरू के पानी पिया, पिया दे आधा। हाँ, जाओ तो। ये आधी बाल्टी भर पानी पियाई देते ही, अइये अपन आधी पियइये। आधी होइ गई बा। चले पियाई दी। हुआँ बहुत गजब का हवा लागत बा। चलते वहीं स्टूल रख के सोइ जाब सारे के। एस परसन ताप देखेंगे, जैसे हमरे बिना कमवे नहीं होए कुछ। और गए आधा गोबर फेंक देना, आधा छोड़ देना हमरे परसन ताप में। गजब गजब परसन ताप मनई परा बाटे। हमहू परसन ताप करब, हमहू न करब, देख कैसे करते। तो सोए। ला बाछी, आधी बाल्टी लाए पी लिया, बाकी यहीं अपन पियइये हो। ओका हम बलाए का करे लिया के बे आयस ना है। जाए देखी फिर ना सोए लिया। पीबू ना? ये अगर अबकी सोवत होइए ना, इनके ऊपर ही बाल्टी पानी डाल देब। खटिबो तो खड़ी भी है। गा कहा उ? हमको लागत वो घरे पिछवारे सोवत होइए। जाए देखी, वो ज्यादा काम से बचत है, इनका आज नहवाई देब। ये सोवत बाटेन, तो क्या हम बताए थे, कुछ ज्यादा सोवत हैं। किस हमरे ऊपर पानी डाया हो, किस हमरे ऊपर पानी डाया है? किस हमरे ऊपर पानी डाया है? ये शांति से तू सोवत है, तहार हिस्सा गोबर बचे जाओ के फेंक दे, हम आपन फेंक दे बाटे, समझे? अपन फेंक दे बाटे, समझे? अरे के, जब शादी करता है मेहरारू, आधा हिस्सा मारे, ठीक है, में। क्या करे, हमन हिस्सा लेबे? आधा हिस्से हमार रहे। चला जा, आप गोबर को फेंका, समझे? जा। ये सोवा जुटे, हम चली दिन भर काम करी, आराम से बैठे हैं। वो दिन छते पर ईंटे धर दिए सारे के, हमें परसन ताप मारी, आधा धरेन, आधा धरबे नहीं करेन। इस परसन ताप करत रहेन। या तो साइकिल के पंचर बनाओ, आधा बनाओ, आधा बनाओ भी नहीं करब। यार, हमें एक छेदे रहेन, 10 दिन जाओ बनवावे, बनवा दे पूरा। तू परसन ताप ना करता, हम ना कर सकी। ना कैसे, जा अपन। सही में परसन ताप करे कोनो मतलब नाहीं है, ना हमार कुछ बनते भी, ना बिगड़ते भी है। अब चाहिए साइकिल बनवाए, आधे बनवाइए, आधे ना बनवाइए। चला सारे कमाइन फेंक दिए और का।